द्वारे पे ओम लिखवा दो, जय हिंद लिखवा दो, हमारे घर शादी है। कहाँ गइन हमार छोटकी बड़की पतोहिया? आज से चारे दिन बियाह रहि गा है, पता नाहीं कहिया से बोलइहैं गावे का। बड़की, हे मोटकी, बड़की। का हुआ अम्मा? कहाँ गई बड़की, मोटकी? पता नाहीं अम्मा कहाँ गई, यहीं कहूँ होइहैं, हम थोड़ी ना देखत हई उनका। देखे नाहीं हम बड़की जीजी का। का हुआ, लुप धदवी चली आवत हूँ। जेका बोलाई थी उ देखावे नाहीं करत, तो ये चली आई। बड़की, हे बड़की, मोटकी। का हुआ अम्मा, बतावा। अब लिया ले नहीं हो आए के फाट परिन। जेके काम है वका बोलावत है तो कहे अतै पतै नाहीं। जैसे काम बाय वो उतै नाहीं बाय, और जेका नाहीं काम तो वो आए के ही खड़ी होइ गई। अरे अम्मा बतावा, कवन ऐसन काम है कि हमरे सबसे बतौती ना आया है? बतावा लावा, हमरे सब कह दी। हम ई कहत रहन कि चारे दिन बियाह रहि गा है, और गाँव बोलइहैं कि नाहीं, गाँव दियस के मनई का। नाहीं टोला मोहल्ला के मेहरारून का जाए के नेवती आई, ब्याह शादी पड़ा है, गावे बजावे के ताईं, तो बोलइहैं ओलइहैं कि नाहीं मोटकाओ, ये अपने गावे वाले लइहैं। हाँ अम्मा, सही कहत हया। देखा ओकरे चटकिलिया के बियाह परा रहा, अब ओकरे दसे दिन से गवावत बजावत यहाँ है। अपने देखत यहाँ चारे दिन बियाह परा है, और न कौनो अतै पतै नाहीं, न गाना बजाना के। अम्मा कौन ऐसन बड़ी बात आई गए, तो जाए बोलाए लावे टोला पड़ोस का, मेहरवन का बोलाए दिए, संझा का आए के गइहैं अपन। संझा का हम अम्मा जात है नेवते ऊपर, और आज से गवावे आवे। अरे जाबू नेवते के हुखिया बोलावे कि वैसे सब चलाई है, सत्यार है। न बोलाए वैसे आई फाड़ परी है। हम कहाँ कहत है अम्मा कि वैसे सब चलाई है, जब केहू के बोलाबू जाबू कहबू तब है तब आए। हम होई चाहे दूसर केहू हुआ। ये जाए, तोहरे दुइ जनी तो जाए न पाबू। आ एक जनी मोटका है, पता नहीं कहाँ है। तो और कौनो ध्यान नाहीं रहत काम में बूते का। अब के जाए, हमारे गोड़े गांठी से दर्द नाहीं जाता है। हियाँ से खेते जाई, खेते से ले जाई, घास खोल लेके आई, हमार गांठ पिराए लागत है गोड़े के। काव काव करी बतावा? तू तीन जनी यहाँ एक घरन में खाए बनाई लिया, बस वही वतने में जो जन भय रहा थी, पाए जाबू एक दूसरे पटीदारी में। हमरे सगरो गर्जी है, वहीं जाई सबका बुलावे। अरे अम्मा, काहे ना बड़की जीजी कह दिया तू कि जाए सबका बुलाए आवे? हम और देखत यहाँ काम काम रहा था, हमेशा बिजी रही थी। अब चली चूल्हा चौका ताए लकड़ी कंडी लाई, जलाई, बनाई, खवाई। अरे अम्मा, का बताई, जाए तो हमहिन चली जाए थे, लेकिन अब का बताई, भैंसिया कोयरो खवावे का है, अब लगावे जून भई बाय, का बताई, अब जाइन न पाउब लागत है। कहाँ जाती हाँ सास पतोह तीनों जनी? यह देखा अम्मा, याद करत रहू जीजी का, आई गई, लिया बतिया का कहे का है। अब बियाह पाँचे दिन रहि गा, अब गौनैया कहिए गाउब? जौने दिन टिकनवा रहे अम्मा, वही दिन से गवावा जाए, इतना जल्दी कौनो जरूरी ना है ना। हाँ मोटका, तुमका तो इहे परी है, ई सब कौनो जरूरी ना है ना। इतना होई जाए तब गवावे। हाँ अम्मा, कितना दिन से गवाबू? गवावा जाए 8-10 दिन के पहिले से, तब भय तक गाँव दियस के मनई जनी है कि इनके बियाह बाय। गवनई ववनई हुआ था, तब भय नीक लागत बियाह एक घर, और नाही त आए। हाँ अम्मा, सही कहत यहाँ। देखत यहाँ कौनो काम वाम नाई ना खेते बारी में, बस इहे जनावे चाही सबके हियाँ। सवाई देखा करवइहें, खइहें, रहिहें, खेते बारी कौनो काम ही नाई बाय, सिर्फ जनावे जाए चाही। हाँ, हाँ, तू सबके खिया जात हू, गोरू भैंसी कोयर पाती लावत हुआ। कहत यहाँ केहू के काम बहुत नाय ना, जैसे तोहरे दुई जनी के नाय रहत। देखत यहाँ मलकिन के 2 बीघा मटर बोई है, वहीं के तूड़े जात हिन। देखत यहाँ गन्ना सबके भावा है, अबहीं गन्ना केहू के नाय कटा है। हाँ, हाँ, मोटका, जानत हई, जेकरे घरे मनई नाय है, मजदूर ना मिलत होइहें, तो ओकर धीरे धीरे करहिन का है। वनही खिया सबके खिया बचा हुए, काम बहुत दिनम करत जइहें कि रतिया में, रतिया में तो सबके खिया मौका रहत है। अब ज्यादा देर ले तो ना बैठी है, गवइहें बजइहें, लेकिन आधा एक घंटा तो बैठी सकत हिन सब। अरे अम्मा, सबके खिया तनकी समकेरे जाए के बाय बोलावे, और नाहीं तो काम बूता है, और सब सुबह उठ के खेते चला जात हिन, और काम बूत करे रहत हिन, सब संझा के आवत हिन, खाना वाना बनाई के खाए पी के सोए जात हिन। थका माना शरीर रहत, गन्ना वन्ना छोले सब जात हिन। अब मजदूर वजदूर नाय मिलते, सब अपने करे के परत, छोला बांधा, लादा टाली पे। एक मरद कहा था मोटकी से कि जा जल्दी सबके हियाँ जनाए आवा। ए अम्मा, जब तोहरे बिटिया है तो उनका अपने बिटिया के नाय कहती जाए जनाए आवा गौवा में। ये सब हमार काम थोड़ी ना हुआ है। कह दिया उनके टुनटुन के बुआ का, मनही जाए जनाए आवे सबके हियाँ, कहे आवे गावे बजावे का, बुलाए लावे, उन्हें काम आई सब। हाँ अम्मा, तू तो हमरे सबका झूठे परेशान कर दी हूँ। ये चार वहीं लई है तो जाती ना गाँव में जनावे बुलावे। और का, खाली सिर्फ लब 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 लिए जाना थी, धरे बैग भरे निगवे। हाँ वाए भौजी, सब जनी हमरे पीछे पड़ी रहा थी हमेशा। अरे बहिनी, तुहिन तो एक ठी टोला मोहल्ला में झारे पोछे एक ठी ननद यहाँ, तो तोहरे पीछे न पड़ी रही तो और के करे पीछे? आवा, तुहिन का याद करा जात रहा, अम्मा याद करत रहिन। हाँ, और का, कैसे जाई हमरे सब कहाँ? हम सब जनी जाए जाए अपन ससुरार थाम ले हैं, तो उहे अइहें बराती के दिन। अच्छा, तो हमहिन है अकलौती, हैं? तो हमहिन का अकेले खूब खटौबू? जब तुहिन यहाँ तो तुहिन का तो और का? जब भतीज तहार आए, नियत चार तू लेबू, तो खटब हम? हाँ जीजी, और का? और नेगचारिया लइहैं, रखिहैं, अब खटब जाए अपने सब। जा बहिनी जा, टोला मोहल्ला में सबका जनाए आवा, हमरे भतीज के शादी है और संझा के आवे का है, गीत गौनई होई, गावे बजावे का है। अरे बड़की भौजी, हम तो जनाए तो अउबे करबे। अब केकरे केकरे घरा जनावे का है, एका तो हमें पता ही ना है ना। वो टोलवा जाए का है पच्छू, अपने पटीदरवा में कह दू, और टोलवा में, और पच्छू टोलवा चार पांच घर हैं, उधर जनाए दू। और जवन हितिया मितिया तहार सहेली सखी होइहैं, उनके किया जनाए दिहू, जवन खास खास होइहैं। टोला मोहल्ला में तो जनहिन का है, एका तो जनबे करत हूँ, नेवता हकारी हुअत है। अरे बड़की भौजी, हमरे तो समझइन मा ना आवत है कि का कैसे जाई जनावे। यस करा ना, एक जनी चला सथवा, अब बताए आवा हमें केकरे केकरे खिया का है, का है। अब फिर और दिन हम बुलाए लेब सबके, रोजे जाब हम सबका बुलाए लउबे। अरे बेटी, रोजे ना जावा जात बुलावे, सिर्फ एक्कै दिन कहि के आवे का है। आज ये सब जनी चली अइहैं और गइहैं बजइहैं और फिर बताए दिया जाए कि केहू रोज रोज बुलावे ना जाए पाए और चली आवत जाए टाइम से। यस करा भौजी, तीनों जनी मा से एक जनी हमरे साथे चला और नाहीं तो हम जान मान ना पाउब केकरे खिया कहाए का है और केकरे खिया नाय कहाए का है। बहिनी भवानी परे जाए, इनका यही जनम करम और गेदहारा से तनी बड़ी भई गई ना, इनका पता ही ना है ना केकरे खिया कहाए का है, केकरे खिया नाय। केकरे खिया से नेवता हुआ, केकरे खिया से हकारी, इनका कुछ पता ही ना है ना। चला हम तोहरे सथवा चलत हई, जनाए आई। तू कहाँ जाती है मोटका? अरे मोटका, सब गावे आवे अइहैं त कुछ इंतजाम करे अहा कि नाय, कि झूरे झार गइहैं? अरे अम्मा टेंशन ना लिया, बफर सिस्टम तो प्रीत भोजक रोजवा खइहैं। और का व्यवस्था करी? पूरी कचौड़ी बनाए के रखी का? अब सब जनी गइहैं बजइहैं। मोटका, पूरी कचौड़ी नाय, झूरे झार गीत गौनई नाय गवावा जात। पान वान ले आवा, मिठाई उठाई, गट्टी वट्टी लाए के रख लिया। और जे बूढ़ पुरनिया हुए बीड़ी तमाकू खात पियत हुए, वकई ताई बीड़ी तमाकू दिए के परे। झूरे झारे ऐसे सब गाय दइहैं। अरे अम्मा, ई का हुआ बीड़ी तमाकू? गौनई में बीड़ी तमाकू लागत है? ए अम्मा, हम बताए दियत हई, ई बीड़ी तमाकू वाला नौटंकी ना करियो। हम पढ़त है ना, हम वहीं भकर भकर पी के गंधवइहैं। हियाँ हमरे भतीज के शादी बा, और हियाँ गंधवाए दइहैं बीड़ी तमाकू खाए पी के। अरे अम्मा, गट्टी मंगवाए लिया और कुछ मंगवाए लिया लाई, वह सब खवाए पियाए दिहू। जे खाए पिए, वका खवाओ पियाओ कि खाना और मिठाई खवाओ? खवाओ मुआ, काव काव लाइक धरे अहा, सब हज हज करे अहा रखे अहा। जैसे बीड़िया तमकुइया मंगवाबू, वैसे बिस्कुट नमकीन मंगवाए लिया, वह दे दिहू, टाफी, वह खाए पी के पानी वानी पी लइहैं। अरे छोटका बहिनी, गाँव आग मनई सब कुल नाय मानतीन। वो जौन बीड़ी तमाकू पिए का आदत रहत है ना, उनका बीड़ी तमाकू चाही। काम करा भौजी, रहा दिया जनावे अनावे का। इनके सब जनी गौनई गावे अइहैं कि यहाँ बीड़ी तमाकू पिए। और जब पान सुपारी लाइक दे दियबू, खाए खाए फचर फचर थुकिहैं, मोहार गंधवइहैं, तो गौनैया कब कइहैं? खाए के मुँह भरे रहिहैं, तो गाय पइहैं? अरे बहिनी, ज्यादा दिमाग ना लगावा। और तू ना जानबू, ई सब गाँव के मेहरारू हुए, इनके सबका इहे सिस्टम है। चला अपने संग चली और जनाए आई टोला मोहल्ला मा, कह आई सबके हियाँ। कहाँ मोटको, कहाँ तू चली यहाँ? पहले हमें पैसा लाइक they दिया, हम बनवारी से कह दी सुपारी उपारी पान वान ले अइहैं, पेठा वाठा, और बीड़ी तमाकू एक आध बंडल। अच्छा माई मनबू ना, बीड़ी तमाकू तो जरूर मंगाउबू। आ यहीं पिए भुकुर भुकुर, आ हम पढ़त रही तो हमार दिमाग खराब होइ जात है। अरे बहिनी तू ना जानती हूँ, ये सब गाँव के मनई हुए, इनके सबन तंबाकू बीड़ी चाही इनका सबका, बिस्कुट टाफी खवाए नाय, नाय खुश होतीन। अगर अब बीड़ी तमाकू ना और ना दिए बे, तो पान वान ना लाइक दिया जाए ना, खवावा जाए, तो जइहैं केहू किया दूसरे टोला मोहल्ला, कहिहैं अरे हे, उनके किया गावे गरन, कुछु दियबे नाय करिन, झूरे झार गवाइन। अब जावे न जाए, इहे कहिहैं, कहिहैं तीन तीन पतवह आवे लागी हैं, और बेटवा कमाता है, बनवारी के माई एक ठी पसिजबो नाय करिन, बीड़ी तमाकू नाय खवाइन, पाने सुपारी। जाना थी बहिनी, यही के मारा खवावे के पड़त है। सबके ई रूल है, नियम चला बाय। सबके खिया जाबो, सब गवावत बजावत, खवावत पियावत ही, जे जवन खात पियत। चाहे जवन करा, हम जात हई जनावे, जनाए का पढ़बे। चली जाबो वही पीछे वाले कमरा में। दारू पियावा, चाहे बीड़ी, चाहे बियर लावा, हम काव करी? हे नाही तो। चला बड़की भौजी, चली अपने सब। चली हमहू जल्दी से खाना वाना बनाए ली। जात यहाँ सब जनी तो जल्दी लौटा जाए, तनकी समकिया रे कि वहीं जाए के बैठ के बतियाए लागी। हाँ, हाँ, ललकी, चल हमहू बनवाए ली जल्दी जल्दी। तौने ना कापी लइके बैठ जावा जाए, सब गइहैं तो लिख लिया जाए। ए जिज्जी, का कापी किताब लइके बैठू, मोबाइल में रिकॉर्डिंग कर लिया जाए, ताकि गौनैया कुल सीख लिया जाए। पहले जाई भैंसे के कोयरवा वोयरवा ना आई, तबले चला जिज्जी, हम आइत हैं। हाँ जिज्जी, सही कहत हिया, चला मिल बांट के कइ लिया जाए। और नहीं तो टोला मोहल्ला के मनई अइहैं, तो कहिहैं इनके खिया गावे आए हैं, मिल बांट के गवावे चाही इनका सबका बैठ के। और ये सब जनी इधर उधर भाग गया हैं। जानत यहाँ बहिनी, हमरे नाती क परा बा ब्याह, और संझा क सब जनी 7 बजे खाए बनाई के चली आए गाँवे, एक आध घंटा क ताईं। ज्यादा टाइम ना होए जेकरे पास तो आधे घंटा क ताईं चला आए। हाँ बहिनी, यही के मारा बताए दियत है, ना तो काबू बतौबे नाई करी, नाहीं तो काबू बूढ़ा हमरे सबका जनौबे नाई करी। ये जे हमार बहिनी भैया लोग वीडियो देखत होइया, चला आया बनवारी के माई खिया, ब्याह परा है हमरे नाती के, गावे बजावे। चली बहिनी, हमहू चटाई वटाई दरी वरी बिछाई दी, सब अवते होइहैं गावे बजावे। व्यवस्था तगड़ी रहे, आवत जाए बहिनी दीदी। चटकीला, हे चटकीला बहिनी, निकला घरा मा से। अरे चटकीला, चटकीला बहिनी, है घरा मा? यहाँ बेटी, केहू बोलता ही ना है ना, पता ना चटकिलिया बाय कि खेते वते गए बाय। अरे चटकीला बहिनी हऊ कि खेते वते गया हा? के आय घर आवत है? हाँ, आवत है, के आय? अरे बड़की जीजी, और बतावा, आज कैसे हमरे वरिया बहिरियाए पड़ी? अरे चटकीला, आज हम जनावे आए हई, हमरे खिया आज गौनई गावे आयो संझा के। अरे जीजी, अबहीं तोहरे घरे टिकनवो नाई करत गया, और पहिले से गवावे लागत गया। अरे चटकीला बहिनी, टिकना फिकना त होबे करे, पहिले गीत गौनई हुए। अरे जीजी, का कहत यहाँ, हमरे सबके तो पहिले टिकना हुअत, फिर गीत गौनई हुअत है। हाँ हो, उ तो बतिया ता ठीक है, लेकिन यह एक बात यह है, जेके जितनी खुशी रहा है, अब जेकरे नाय जरूरी रहत कि टिकनवा होई जाए तब भाई गवावे, वहू पहिले गवाए सका जात है। गीत गौनई हुआ करे, और जब टिकना फिकना करे के रहे तो करा करा जाए, हुआ करे वह। हाँ जीजी, सही कहत यहाँ, आज सोमवार रहा, बढ़िया दिनो पड़ा रहा, आज टिकना उकना कई दिए रहा तोरे सबका। सही कहत या बहिनी, दिन तो बढ़िया पड़े रहा, लेकिन पंडित जी कहे हैं कि सुकवा करत जाया टिकनवा, बढ़िया दिन है। ठीक है चटकीला बहिनी, चलत है अबहीं हमें और सबके हियाँ जनावे का है, और नहीं तो लेट होए। नतिया जीजी, आज हमार गन्ना कटत रहा, 2 बीघा कटा, अबहीं 2 बीघा बचा बाय। बैठिन उठिन नाय पावत है, अब चलत है लेट जाबे। आ जीजी, आज हम आए वाए ना पाउब। ठीक है बहिनी, तो रहे दू, आज आवे का गोड़ हाथ पिरात है, गन्ना वन्ना काटे यहाँ। अब आज आराम करिए, कल से आयो फिर, ठीक है? अरे जीजी, का बताई, हम तोसे साफ साफ कहि दियत है, अब आज तो आई न पाउब, और कल हमार 2 बीघा गन्ना काटे, तब ना आए पाउब हम। जानत यहाँ मजदूरहा मनई मिलबे नाई करते, अकेले गन्ना काटा, छीला, बांधा, लादा। और ठीक है चटकीला बहिनी, अब हम चलत हई, जब मौका पाए तब आयु 2-3 दिन में। अब हम कहे बियाहवा बाद ही आयु। हाँ बहिनी, देखत या केकरे खिया छुट्टी रहत है, मनई टाइम निकालत है। ये आधा एक घंटा के इनके पास टाइम ही ना है ना, आधा एक घंटा टाइम ना निकाल सकती है। का हमरे सब केहू खिया गावे बजावे ना जात रहे, हमें तो केहू बुला लियत रहा तो हम 2-4 घंटा जाए बैठ के गावत रहे। के पहले से बैठी थी, 2-4 घंटा गाई थी। बस करा जीजी, बस करा, हम जानत है तू हमें इनका कहत यहाँ। अरे जीजी, गुस्सा है ना, जब ऐसन बात यहाँ है ना, तो हम आधा घंटा ताई चली आओ टाइम निकाल के। बस है ये है बहिनी, जब तू हमरे खिया ना आउबू गावे बजावे करे धरे, तो का हम तोरे खिया आउब? सत्यार रहबे। हमहू अब झांके न जाब, देख लियत है अब सब कहे। अरे बड़की जीजी, हम तो मजाक करत रहन। अरे जीजी, हमरे थका वका नाय लागी है। अब चलत हई नहाए धोए के फिट हई, अब चलत हई मेकअप वेकअप, लाली लिपस्टिक लगाए ली, तब आउब अब्बे आधा एक घंटा बाद। आई थी गावे। ठीक है बहिनी, फिर चलत हई, अबहीं हमें दूसरे खिया जनावे का है। का जीजी, फिर जा। काकी, हे काकी। के आय बहिनी गोहरावत है हमरे घर आई के? का आय मोटका बहिनी, बतावा। आज हमरे वारी देखाई गयू। केथुक ताय बलावत यह बनवारी दुलहिन? अरे अम्मा, हमरे खिया गवनई है आज से शुरू, आयु गावे। ठीक है बनवारी दुलहिन, चिंता ना करा, हमरे सब आउब गावे। ठीक है काकी, फिर चलत हई आय। ठीक है दुलहिन, चला आउबे। और भा भौजी सबके खिया कि नाय? बहिनी पूर होई गया, सबके खिया जनाए दिहन। अब चला घरे, चटाई वटाई बिछाई। अब जनी आए बैठ बैठ गावे।